अरे गुरु भैया, प्रणाम। भैया, भैया, प्रणाम। हाँ भैया, गुरु। कैसे चले? अरे गुरु, बस जान ला, अबकी प्रधानी लड़त ही, अबकी आप सब ध्यान देहा बस भैया। अरे, एका हमका ना बताओ, अबकी प्रधानी लड़े गया है, तबे चला हा, और कबहू नाहीं देखात रहे। कैसे भैया? अरे, आज के एक साल पहिले केउ कौनो जगह पहुँचते ही नहीं आ रहा, केउ शादी बियाह देखाते ही नहीं आ रहा। आज ई हाल बा, केउ हियाँ बियाह परत है, 500 रुपया नेवता लिखावत है, केउ मर जात है, तो उहे ददौली नाहक रसगुल्ला जाके सब खियावत है। ओकरे बाद टूर्नामेंट कत होत है, जाके फीता काटत है। समझे? एका त हम पहिले न जानिए कि कौनो काम आए तब चुनाव लड़त है, जानिए एका। अरे बिल्कुल, बिल्कुल, एकदम फुल। आइए। अरे पहचाना ना इनका? के हन भैया? अरे अबकी चुनाव लड़त है। अच्छा, अच्छा, ये प्रदीप हैं, प्रदीप समाज सेवी। हाँ, यही है, फेसबुक पे बराबर पोस्ट डालत है। पहचान लिए भैया। पहचान गए ना, बराबर जो ना है पोस्ट। अच्छा भैया, महाराज चलते हैं। पूरा सपोर्ट। हाँ, चला एकदम फुल, पड़ोसी इनका सपोर्ट करे एकदम। पूरा सपोर्ट। हाँ, हाँ। अबे का देखत हा? अबे चुनौना आवै दे ना, तरौना तक चाट देई है। ये हमरे तोहरे लिए ना आवत है, ये आपन जेब भरे खातिर गोड़वा चाटत है हमार तोहार। सही कहत हा। समझे? हाँ, ये सब दुआर काट देई है। दुआर काट देई है। खरा उ इनका वोट दीन जाए। मिलाए रहा। हाँ, मिलाए रहा जाए।